पिया बिना तरसेला हमरा मनवा, बोला घरे कहिया अउबा ना। अब की सावन मा सजनवा, बोला घरे कहिया अउबा ना। लिया बहिनी, जैसे कपड़ा फैलाए बहन, तैसे दकिया के फोनवा आइ गवा। लावा उठाई देखी के आए, यही जुनिया फोन कइ दिहिस। हेलो। हेलो, हाँ, झिनकू के माई। अरे, ई तो हमरे झिनकू के बप्पा हुए। हाँ, हाँ, झिनकू के बप्पा, और कहा हाल समाचार, सब बढ़िया बा? तबीयत पानी सब ठीक बा? देवर जी भले हैं? अरे मलकिन, छोटका तो भलेन बाटे, लेकिन हम कहाँ ठीक हई, बहुत जोर परेशान होइ गा हई बम्बई मा। आय, परेशान होइ गा हया? हाँ मलकिन, टाइफाइड बुखार पकड़ लेहे बा। रोज यह टिकिया खाए खाए चला जात रहन कामे पे, कामे पे जाए से मनते नाई रहन, आ धई के जुअर कई दिहिस। आही रे मोरी मैया, तबीयत खराब ही रही तो बढ़िया से इलाज कराई लेहे होता, तब कामे पे जाते। का करी मलकिन, हम कहन घरहूँ एतनी परेशानी बा, आए हई परदेस कमाए, हमहू बैठ ही जाबे, तो कैसे खर्चा पानी तोहरे सबके चले? अरे झिनकू के बप्पा, तुहई पता बा ना कि मझली के नौकरी लाग गई बा, उ तो कमाती नहीं बाटे घर खर्चा उठावे भर का पैसा। तब एतना तुहे चिंता करे कवन जरूरत रही? कम से कम आपन इलाजवा बढ़िया से कराई लेहे होत्या। का बताई मलकिन, कमजोर हुअत हुअत एकदम हमार अब चले के हिम्मत ही नाई ना। 3-4 दिन से हम ड्यूटी नाई जात हई और बहुत इलाज करावत हई, कुछ आराम नाई हुअत बा। डॉक्टर कहत हैं कि चला जा गाँव, गाँव का हवा पानी लागे तो कि जान ठीक होइ जा। तो मलकिन हम आवत हई घरे। घरे आवत हा? अच्छा ठीक बा, फिर चला आवा। जब तबीयतिया नाई ठीक बा तो हुआँ रहिन के काव करबा? तब अकेले कैसे अउबा जब एतनी तबीयत खराब बा त? नाही, नाही, छोटकू अइहैं लइके हमका। कहिन भैया चला पहुँचाए आई घरा, वैसे हमहू घूम टहर आई, तब फिर वही लागे हम चला आउब, तू घरा रहा। चला तब ठीक बा झिनकू बप्पा, आजा गाड़ी पकड़ लिया या भागी आवा घरे। आवा यहीं बढ़िया से तोहार इलाज उलाज कराई दी, जब ठीक होइ जाए तब जाया कमाए। ठीक बा मलकिन, इहे बतावे के फोनवा करे रहन, अब फोनवा धरा और हमरे सब आवत हई। लिया बहिनी, झिनकू बप्पा हमरे गवा रहे बम्बई कमाए, अब वनहू बहिनी बुखार पकड़ लेहे बा, कहत हैं कि टाइफाइड होइ गवा बा, बहुत परेशान हई। बहिनी चला आवे घरे, अपन यही दवाई ववाई कराई देबे, ठीक होइ जइहें तब जइहें आपन कमाए। अब मझली हमार नौकरिया करतीन बा बहिनी, आवे यही बढ़िया से इलाज उलाज कराई दी, बढ़िया से देखभाल कई दी, कवन हियाँ दिक्कत आई बा। कपड़ा उपड़ा छाँट के फैलाए दिहन बहिनी, अपने, अपने लड़िकन के, छोटका के, छोटका के दहरन के, अम्मा के। अब चली बहिनी, और कौनो काम बा ओहू कैली। अई हाँ बहिनी, यह गाय चारा पानी करे के रहत है, गोबर पानी, और खाना पीना बनावे के रहत है, और लड़कन के देखभाल, और चटकी लखिया के नौकरी तो छोड़िन दे है बहिनी। अब देवरनिया हमार कमातिन बा बहिनी, काव खटाई जाई चटकी लखिया, खटाए खटाए मार डावती रही। बड़की दुलहिन, ए मझिला दुलहिन, अरे बहिनी जल्दी आवा, ढेरकौनवा लइके आइ गए हमार भैया। लिया अम्मा, लिया ढेरकौनवा। अरे हमार भैया, अरे हमार ललऊ, तू तो एकदम चुचुक के बाटरी होइ गा हया। काव भा रहा भैया, बुखार वखार धइले रहा का? हाँ माई, टाइफाइड बुखार एक महीना से पकड़त रहा हमरे, यही के मारा तो भाग ही आयन। बढ़िया किहा भाग आया बच्चा, तुहे तो देख के हमार करेज हिली गवा। अरे माई, बहुत दवाई करान हुआ तो तिनची देखे लायक भवा यहाँ, नाहीं तो इनके चले के हिम्मत ही नाहीं रही। हम कहन अब काम धंधा कइन नाहीं पावत हैं, बैठे बैठे केतना दिन ले खइहैं, नुकसाने होए, चली घर हिन पहुँचाए आई। बढ़िया किहा भैया लइके चला आया। अब दशा देखा, बूढ़ो खर्चा देखत रहन, अब बड़की जीजू खर्चा देखत रहन, इनके गेदहरो का खर्चा देखत रहन, अब बड़कउआ आई गए काम धंधा छोड़ के, अब एनहू खर्चा चली हमहिन देखी। चला बढ़िया भवा, आइ गए जान लिया और अच्छा होइगा, यही दिन तो हम इंतजारे करती रहन है। अब छोटकी खान हमहू के होइत कि बड़कऊ के बिना रहते इनके सबका निकार दे होइत घरा से, तो यह कहतिन कि जैसे छोटकी करे रही वैसे मझिली कइ दी। लेकिन बहिनी अब तो जान लिया बड़कऊ आइ गए, अब कवन टेंशन बा? अब आइ गए बड़कऊ, अपन परिवार वही देखे और हम देखब अपन परिवार। है नहीं तो केतना दिन ले इनके सबका ढेला हम ढुआउब। हे काली माई, हे भगवती माई, कोहरा बाबा, दानू मामा, दोनों के धरन का हमारे सुखी रखा। जैसे आया है वैसे बढ़िया से नीके नीके सही कइ दिया, हमार लाल ठीक होइ जाए, कमाई खाए, आगे बढ़े। हे भगवान, हे भगवती माई, काली माई, भगवती माई, कोहरा बाबा, दानू मामा, हे जैसे मैया, इनके होइ गवा, थकी गवा होबा, लावा हम लइके चलत हई। अरे हमारी माई हो, मोटकऊ का देखा, लपक के थैला उठाई लिही। हाँ, ऐसा ना हुआ कि मझिली देख ले कि काव लाए है, काव नाय बड़काऊ। अरे, धरत इहा तो धाई ना आइले तू। का हमार मनसेधुआ नाय कमाए के आई बाटे? हमार मनसेधुआ तोहरे मनसेधुआ ले बड़ा बेग लाए बा। उहो लाए हुए सर सामान। ये अपने मनसेधुआ के झोरवा लपक के लाई लिही, तो का हम अपने मनसेधुआ के नाय लाई सकित? हैं? हमहू अपने मनसेधुआ के झोरा लाई जब अपने कोठरी में धई लेब। आ यक्को सामान जब कहा दी, बहुत चतुरी है मोटकऊ, लप से लाई लिही झोरा। अब बहिनी बीमार है तो वैसे का हुआ था? का बम्बई से आए हैं कमाई के तो कुछ लाइन न होई है? लाए तो जरूरे होई है। तब तो जीजी लपक के झोरवा लाई लिही। कहो झिनकू के बप्पा, ई झोरवा तो बहुत हलुक बाटे, ये हम तो जैसे कुछ धरा ही नाई न। कुल कपड़वा नाई लाए है आपन का? अरे झिनकू के माई, नवा कपड़ा सियावे के रोजिन नाई भय है। यह जवन लइके गए रहन घर से दुई ठो, वही पहिरत रहन। हम कहन पैसा वैसा कमाई लियब, घरे चले लागब, तो सर सामान खरीदब, लड़कन की ताई कपड़ा खरीदब, वैसे अपनो खरीद लियब, तोहरे सब की ताई खरीद लियब। लेकिन जब भगवान हमें बीमारे कई दिन, कमाई नाई दिन, तो काव लइके आई? कुछ बाय वाय नाई झोरवा मा, वह पुरनका कपड़वा एक जोड़ी बाय। चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना, जब तोहर तबियतिया नाई नीक रही, तो करबै काव करा। अच्छा चला, चला भीतरिया हथवा मुँह धोइ लिया, नाई नहाइ लिया, और फ्रेश होइ जा, तब वही लागे नाश्ता वास्ता लगाई, दोनों जने खा। चला देवर जी, चला फ्रेश होइ जा हाली से। अरे हे कलुआ के बप्पा हे, हे उछिन्नी गाड़ू, बेगिया घेरावत कहाँ लइके चला है? अरे कलुआ के माई, घर में चलत है, और कहाँ चला है? यही बेगिया हमका दिया, हम लइके जात है अपने कोठरिया में धरबै, तब वही लागे जहाँ जाए के होए तहाँ जा। ई का कहत है कलुआ के माई? अरे बेगिया हमहू घरहिन में लइके चलत हई। का हुआँ सबके सामानवा लइके चलब तो कौनो गड़बड़ होइ जाए? और का करे कोठरिया में लइके जाबू धरबू? जवन सर सामान बाटे यही में बाय, भैया तो कुछ लाए ना आया है। माई के ताई सामान लाही, भौजी के ताई सामान लाए है, और भौजी के दहरन की ताई लाही, अपने के दहरन की ताई लाए है, तोहरी ताई लाए है। चला अब वहीं खोल के निकाल दियब, और वहीं सबका दई दिहु, तब जवन आपन रहे लइ जा घर में धई लिहु। बतावा बहिनी, हम तो सारी कमाई फूकतिन है, जवन फूकत है मोटका और इनके पीछे। एनहू छिन्नी गाड़ू जितना कमात है, लइके आए हैं तो कहत है चला कुल इन्हीं सबका दई दी, लेकिन हम दिए थोड़ो दिए। हाँ, चलत है जैसे बड़की जीजी अपन लइ गई कुल धई लियत है, वैसे हमहू लइ जात है उठाए के धई लियब। हाँ नहीं तो। हे ला बेगिया हमका दिया, आ जा तू नहावा हा, तब चली खाना परोसी खा। ले चलत है उठाए के कुल धई लियब, आ दियब उयब न केहू का। हाँ, न जीजिन का एको दियब, और न उनके गदहरन का दियब, और बूढ़ा का न दियब। हे भगवान, ई सठियाए के बा का? देखा बेगिया लइके चली गए। हे भगवान, अब हम काव करी? इतना दिन से दवाई करावत हई, तुहे आरामो नाय होत बा। अब तो डॉक्टर कहत है कि ऑपरेशन करावे के पड़े तब ठीक आबा। हे भगवान, अब हम काव करी? कहाँ से हम पैसा लइके आई? अरे मलकिन, छोटकी नौकरिया करतिन बा, और पैसवा होबे करे वकरे लगा, वही से कह दिया पैसवा दई दिए, हमार ऑपरेशनवा कराई दिया, और जब हम ठिकाई जाबे तब कमाई के वकई पैसवा लौटाई दियब। कहत है झिनकू के बप्पा, छोटकी से लइ ली पैसवा, ऑपरेशनवा तोहार कराई दी, जब ठिकाई जाए तो कमाई के लौटाई दिहा। लेकिन झिनकू के बप्पा, ए सैती छोटकी के व्यवहारवा कुछ अलग टाइप में होइ जात बा। हमरे सबसे ज्यादा मतलबे नाय रखत, ना अम्मा से बोले और ना हमहिन से कहियो प्रेम से बोले। जब बोलत है तब ऐंठिन के बोलत है। कहूँ पैसवा दिए से इनकार न कइ दिए मझिली। नाही मलकिन, ऐसन कौनो बात ही नाय ना, तोहरे बहम बा खाली। अब इतना काम में प्रेशर रहत होए ओकरे ऊपर, बेचारी सबेरे से लइके संझा ले वही पार्लर में जुटी रहत है। अच्छा ठीक बा, जब इतना कहते हैं तो हम एक दाईं छोटकी के बलाई के पूछ लियत हई, अगर पैसवा दे दिए तो ऑपरेशनवा कराई दी, ठीक होइ जा। मझिला, ए मझिला। का हुआ जीजी, हरदम मझिला मझिला करत रहत हो? अरे हमहू के तिनची शांति से जिए खाए देबू कि नाय? अरे बहिनी, बहुत जरूरी बात ही करे के रही तुमसे, वही के मारा बलायन है। हरदम तो तुहे जरूरी काम रहत है, कहिया बिना जरूरी वाला काम करत ही तू? हाँ, नहीं तो दुई कवर खाएन, कहा ला तिनची आराम कैली, जैसे वाला नन पंखा चलाएन, तैसे मझिली, मझिली, मारिन कान खाए लिहिन। अब बताओ तू ना, के तू ताई बलाई हो? हे भगवान, ई मझिली ऐसे कैसे बात करती बा झिनकुआ के माई से? हे मझिला, गुस्सा ना बहिनी, ई कहत है ना कि झिनकुआ के बापा के तबियतिया ठिकाती नाई ना, डॉक्टर साहब कहे हैं कि ऑपरेशन करावे के पड़े। अब ऑपरेशन में बहुत पैसा लागत बा, 50,000 मांगे है। डॉक्टर 50,000 मांगे है, त लगावा 50,000, करावा ऑपरेशन, हमका केथुक ताई बलाए है? अरे बहिनी, हमरे लगे कहाँ 50,000 बा, हम ऑपरेशन कराई लेब। तुहिन से कहत रहन बहिनी, 50,000 दे दे तू, ऑपरेशनवा कराई दी तोहरे बड़कऊ के, और जब ठीक होइ जाते तो कमाई के पैसवा तुहे दे देते। कहो जिज्जी, ई बतावा, हम इतना मेहनत कइके कमात है दिन रात एक कइके, तोहरे लड़कन का पढ़ाई लिखाई देखी, और तोहार खर्चा देखी, बड़कऊ इतना दिन से एक परा है, इनका खर्चा देखी, अब हम तब कुल तोहरे सबका कइ दी, हमरे लड़का बच्चा नाय है, हमार खर्चा नाय रहत है? हाँ बहिनी, उ तो हम जनती नहीं, पूरे परिवार का खर्चवा तोहरे ऊपर बा, लेकिन बहिनी अब एनहू बीमार है, जब ले ठीक होइहैं ना तब ले दुई पैसा कमाई न पइहैं, तो कैसे हम कहबई करी? अरे अपने नैहरे फोन कइ दिया, अपने भैया से मांग लिया, अपने भौजी से मांग लिया, अपने माई दादा से मांग लिया, नाय फुफू औरे मौसी औरे का केहू तोहरे हइये नाई ना, मांग नाई लेतू केहू से 50,000। आखिर ई मझली ऐसे काहे कहत बाटे? हम इतना परेशान हई, तब ना एकरे समझ में आवत बा। मझिला बहिनी, ऐसे जिन कहा, 50,000 दे दिया, ऑपरेशनवा कराई ली, ओकरे बाद बहिनी धीरे धीरे तोहार कुल पैसवा लौटवाई देबे। हमरे लगे बाय नाय 50,000 जीजी, जानी कि नाय? इतना हम कैशियर नाय होइ गए है कि घर का खर्चा देख लिया, 50,000 तुमका कैसे दे दी। अरे अपने नैहरवा फोन कइ दिया, नैहरवा से मंगाई लिया, का केउ देबे न करिहैं? कैसे कही बहिनी, नैहर माई बाबू हमार हइये नाय है, अब भाई भौजाई हैं सब अपने अपने में भिरान है। अबहीं पिछले महीना में भैया के हमरे गोड़े टूटि गा रहा, बेचारू में खुदे परेशान है, सुई दवाई के पैसा उन्हीं के लगे नाई ना, तो कहाँ से हमका देइहैं? तो हमरे लगे पैसा नाई ना जीजी, जानियो, चाहे ऑपरेशन करावा और चाहे जिन करावा, हमरे भरोसे न बैठी रहा करा सब चीज का, जानियो। ए नहीं तो जब होए तब जवन चीज होए तवन चीज हमहीं से कहिहैं, हे मझिला यही कई नाई ना कई दिया, हे मझिला वही नाई ना। घर का नून तेल खिरची मिर्ची राशन पानी तब हम देखत है। अब चली ऑपरेशन पैसा हमहीं दी। हमरे भरोसा ना रही जीजी, हमरे पैसा वैसा बाय ना, हम देबू अब ना, जानियो, जहाँ मन कहा से ऑपरेशन करावा। देखा झिनकू के बप्पा, हम कहत रहन तुमसे कि मझिली पता नाय कैसे ऐसे इतनी होई गई बाटे, सीधे मुँहे बातें नाय करत हमसे। आखिर में पैसा मांगेन मुँह फोर के और तुरंत ही इनकार कर दी। अब हम कहाँ से तोहार ऑपरेशन करवाई? जाए दिया मालकिन, मरे दिया हमका ऐसे। जब अपने घरे वाले धोखा दे दी, तब दूसरे से अब कैसे कहे जाबू? एक बात कही झिनकू के बप्पा, एक दाएं मझिलकू से कही के देखते कि जान कहूँ से व्यवस्था कराई दिए, कुछ अपना दे दिए, कुछ केहू से लइके देवाई दिए, फिर बदिया में ठिकाई जाए, कमाई के दे दिहा। अरे मालकिन, वैसे तो हम पहिलवै कही देहे रहन है, वो कहिस कि चला, और मझिली कमाबे करत है, अपन वही से देवाई देबे। अब मझिली खुदे इनकार कर दिस, तो अब कैसे हम कहा जाई? रहा दिया मालकिन, हमका ऐसे, ऐसे ठिकाब तो ठिकाब ना, ऐसे मरी जाबे। अरे झिनकू बप्पा, ऐसे जिन कहा, तुका कुछ होई जाए तो हम कैसे रहबे? हमार लड़के बच्चे कैसे रहिहैं? का करबू मलकिन, कहाँ से व्यवस्था करबू, कहाँ पैसा हेरे जाबू तू? चिंता ना करा झिनकू बप्पा, मेहनत मजूरी कइके चाहे जहाँ से पैसा जुहाई के हम जरूर तोहार ऑपरेशन करवाउब। ऐसे थोड़ो तुहका हम छोड़ देबे कल जाए की ताई। अच्छा दवाइया ववाइया खवाई दे है, अब तू आराम करा, आ जाई हम देखी कौनो दिमाग लगाई। अब का बताई बहिनी, इतनी भारी हमरे ऊपर मुसीबत आई गई कि अब हमार दिमाग नाय काम करत बा कि हम कहाँ जाई, का करी, अब कहाँ से पैसा इकट्ठा करी कि अपने झिनकू के बप्पा का ऑपरेशन कराई दी। अगर बहिनी केहू खेते मजूरी करे जाब तो रोज के उहे 150-200 रुपया ज्यादा मिलबे न करे। अब बहिनी 150-200 रुपया में एक दिन के मिले तो बहिनी कई साल में हम 50,000 जुहाई पाउब। एक तो बहिनी हम पढ़े लिखे नाय हई कि कौनो नौकरी सौकरी हेरे जाई। अब गाँव बहिनी कौन नौकरी मिलबे करे, यह कटिया बिनिया, धान के बैठुआई निरवाही, यह कुल मिले। शहर हुआ तो बहिनी तो कौनो कंपनी संपनी में चली जाई थी, अपन डिब्बी नुब्बी भरी थी। का बताई बहिनी, दिमागे नाय काम करत बा, कहाँ हम जाई कि दुई पैसा के इंतजाम हुए। का कही बहिनी, जवन नाय सोचे रहन लागत बा, अब उहे हमें करे के पड़े। लागत बा बहिनी, अब हमका चटकिलिया के शरण में जाए के पड़े। चटकिलिया इतना हमका ताना मारे रही, इतना वका बोले रहन, इतना बोले रहन, और वैसे कहे रहन है कि उ दिन कभौ न आई कि तोहरे घरे हम मजूरी करे आउब, लेकिन बहिनी उ दिन आई गवा, दिन आई गा बहिनी। सही कहत रही चटकिलिया कि तोहार देवरनिया एक दिन बदल जाए, पूरा ही बदली गए। बरखा के आगम बहिनी पहिले न पता चल गए। हमका तो ऐसा लागत बा बहिनी, जैसे छोटकी हमरे सबके सथवा किहे बा, वैसे ही मझिली करैया बाय। चला कौनो बात नाय ना बहिनी, नाय दिहिन 50,000 ऑपरेशनवा करावक, नाहिन सही, कम से कम घर खर्चा तो देखती हैं, घर में रहे तो दियती हैं, इहे बहुत बाटे। अब जात है बहिनी चटकीला खिया, कहि दिया बहिनी 50,000 हमका दइ दिया। अब हम तोहरे घरा जवन जवन कहबू तवन तवन करब आई के। कहि दिया बहिनी पैसवा दइ दिया, चूल्हा चौका, खाना पीना, गोबर पानी, जवन कहबू तवन करबै। बतावा भला, आज हम परेशान होइ गएन, त ई मझिलियो हमरे सबका धोखा दइ दिहिस। हमार मेहरारू केतना किहिस इनके साथे, अगर हमार मेहरारू घर दुआर ना संभारे हुअत, त ये ट्रेनिंग कइ पौतीन, न ट्रेनिंग कइ पौतीन, न नौकरिये पौतीन। लेकिन हमरे मेहरारू के जवन कुछ किहिस, ओकर एहसान ये भुलाइ गइन। खैर भइया, जमानवै उहै चलत बा, चाहे केतनौ करा, मनई एहसान भुलाइ जात है। अब इतनी मजबूरी आइ गई हमरे मेहरारू के ऊपर कि हमें ठीक करावे के ताईं दूसरे के घरे हरवाही करे जाती बिया, चूल्हा चौका करे जाती बिया। का बताई बहिनी, सोचत है कि आज से चली जाई चटकीला खिया, आज से कमवा पे लाग जाई। अब बहिनी, 7:30 बज गए, इतनी देर में बहिनी बर्तन मांजन, चूल्हा चौका करन, खाना वाना बनायन, और गोबर पानी बहायन, गाय के अपने चारा पानी खवायन। अब बहिनी, इहे कपड़ा धरा बा ढेर कुल्ले, सोचत है कपड़वा धोई दी, धोए के फैलाए दी, तब वही लागे जाई। इतना ढेर के कपड़ा बटुरा बा बहिनी, लड़कन के सगियाने कुल मिलाई के। अब छोड़ के चली जाबे, तो मझली चली जाए ड्यूटी, तो कुल ऐसे फिर धरा रहे संझा ले। संझा का बहिनी, तो फिर वह चूल्हा चौका वाला काम भदराई जाए, फिर टाइम रहबे न करे कि एका धोई लेबे। ला बहिनी, हाली हाली कौनो खान छांट दी, धोए के फैलाए दी, तब जाई। आही रे मोरी मैया, एतना महंग का निरमा लइके आएन, आ ई मोटका पूरा पैकेट उठाए के ले आई, आ जुटी यहाँ कपड़ा छांटे। रुका मोटका, छटाई थी तुहे एरियल से कपड़ा। कहा मोटका, ई बतावा, केसे पूछ के निरमा लइके आई हो, हैं? अरे मझली, ई काव कहत है बहिनी? का करे केहू से पूछ के लइके आउबे? अब कपड़वा धोवे के रहत, हम केहन लइ चली, कपड़वा कुल धोए के फैलाए दी। अरे त कपड़वा धोवे के रहा, त मंगाई लिया हुआ तू निरमा, हैं? एतना महंग का निरमा मंगाए है, वॉशिंग मशीन में धोवे के ताई कपड़ा, त तू लाए के हियाँ फटका से धोवत हऊ। हमरा लड़कन का कपड़ा धोवे के जरूरत ही नाई न, हम आपन अपने लड़कन का कपड़ा वॉशिंग मशीन में धोए लिया थई। आ निरमा लइके जात हई, कपड़ा छांटे के होए त निरमा मंगाई लिया त छांटा। हाँ। अरे मझली, पैसवो त नाई ना हमरे लगा, कहाँ से निरमा मंगाउबे? थोरिक दइ दिया बहिनी, यहीं कथू निकाल के धइ दिया कटोरिया वटोरिया में। अबे छांट के फैलाए दी कुल कपड़वा, ना चली जाबे अबे काम करे त फिर राती का त ई एतना कपड़ा कैसे धोए पाउब हम? ओ हो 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 हो, काम करे जइहें, काम करे जायो त कान खोल के सुन लिहो, आपन काम सब निपटाए के जायो, हमरे भरोसा छोड़ के ना जायो कि फलानी कइ लइहें। वही काल्हे एतना महंग का निरमा मंगाएन, 400 का, आ लइके आई मोटका हियाँ कपड़ा धोवे। अरे बहिनी, पूरी पैकेटिया उठाए लइ जाती हो, तीन चिप दइ दिया तू, धोए ली तब धोए बैठी है। धोवा, आ चाहे वैसे खंगार के फैलाए दिया, एतना निरमा ना फालतू बा हमरे, जानी ना हमरे पैसे एतना फराद बा। और हाँ, एक बात और कान खोल के सुन लिया जीजी, आपन निरमा, आपन साबुन और आपन शैम्पू खुद खरीद लायो और तू धोए, तोहार लड़के बच्चे धोइहें। हम तोहरे सबकी ताई अब निरमा साबुन ना लाए पाउब। अरे मझिला बहिनी, कौनो गलती होइ गई हमसे? काहे तू ऐसे कहती है? नाही, तुसे कहाँ गलती भई बा? गलती तो हमसे होइ गई बा। हाँ, कि जवन नौकरिया पौते तोहरे सबका खदियरे नाय। इतना दिन से फ्री में बैठ के खाती है, दुंदुआती है, वही से तोहरे सबका दिमागवा और बौराए गवा बा। ओ ही रे मोरी मैया, ई का कहती है मझिला? हम कहाँ से लइके अउबे निरमा साबुन शैम्पू? हमरे लगे कहाँ पैसा रहत है? कहूँ कमाई तो नाई जाइत। इहे चटकीला खिया आज जवैया है काम एक ताई, उहो पैसा जवन मिले तोहरे बड़कऊ के इलाज कराउब, ऑपरेशन कराउब। नाई पैसा बा त हम काव करी? केतना दिन ले हम तोहरे सबका झेली, हैं? एतना खर्चा एतना दिन से देखत हई, अबहीं कम बा? ए जीजी, एतना दिन ले बहुत खर्चा उठाएन तोहरे सबका। अब आपन, अपने लड़िकन बच्चन के खर्चा सब आपन देखा। लइके जात हई निरमा, दोबारा हमार लावा निरमा छुए कोशिश जिन किहियो। बतावा बहिनी, काव काव ना इनके साथे किहन। जतना छोटकी के साथे नाई किहे रहन, ओसे ज्यादा बहिनी हम इनके साथे किहन। इनके नान भरे लड़के खगौनी, शौचौनी, बर्तन, कपड़ा, खाना पीना, गोरू बछरू सब कुछ हम संभारत रहन। ओकरे बाद बहिनी घरहू काम करी, तब के चटकीला हियाँ काम कई के आई। अब का करी बहिनी, हमरे ऊपर इतना मजबूरी बा, इतना समस्या बा, और ना जाब चटकीला हियाँ काम करे तो दुई पैसा पौबो न करब। और लागत बा बहिनी हमार मझिलकी देवरनियो धोखा दे दे। देखती नहीं हो बहिनी, निरमा लाए के धरे रहिन, हम कहेन ले चली कपड़वा धोए ली, धोए के फैलाई दी, त निरमवे उठाए ले गई। अब हमरे लगे पैसो नाय न बहिनी कि हम जाए निरमा खरीद लाई। 9 बजइ वाली बा बहिनी, अब चली जात ही चटकीला खिया, जाई कमाए के आई त वही लगे आउब, त रात बिरात आपन छटबे करब। का जिज्जी, का कहती रहिउ? तब तो खूब उड़ती रहिउ, कहत रहिउ कि नाही, हमार मझिलकी ना बदले, छोटकी खान नाई ना। अब का भा जिज्जी, फिर चली आयु हमरे दुआरिया। कह लिया चटकीला बहिनी, जवन कह पावा कह लिया, काहे से हमार समय खराब बा। लेकिन बहिनी नौकरिया पर रख लिया, काहे से हमें पैसा बहुत जरूरत बा। 50,000 रुपया दे दिया बहिनी, ऑपरेशनवा करवाइ ली झिनकुआ के बप्पा के। ओकरे बाद बहिनी, चाहे जतना काम तू करउबू, हम सब कमवा तोहरे घर कई के तब्बे जाबे। आइ गइउ ना झंडा के नीचे। चटकीला बहिनी, हमार समय खराब बा, तो चाहे झंडा के नीचे बैठावा, चाहे तंबू के नीचे बैठावा, लेकिन बहिनी 50,000 रुपया बा दे दिया, ले जाई झिनकुआ के बप्पा के ऑपरेशनवा करवाइ ली। चला बढ़िया बा बहिनी, मोटका वाए हैं अब झंडा के नीचे। हाँ, खूब ऐंठती रहीन वही दिना। कहत रहीन, "अरे चटकीलिया," हमका गरियावत रहीन बहिनी, "चटकीलिया बोलियो जिन, हाँ, हमार देवरनिया ऐसी ना है ना।" हाँ, कहत रहीन बहिनी, छोटकी बदल गए तो बदल गए, लेकिन मझिली ना बदले। मार जवन मेर जहकत रहीन, अब पता चली। चला थई बहिनी, 50,000 इनका दे दिया भाई, अब 50,000 के बदले खूब हनक के टहल कराउब मोटकी से। हाँ। चला ठीक बा जीजी, 50,000 रुपया तुहे दे दिया थई, जा बड़कऊ का ऑपरेशन करावा, अब बिहान सबेरे से चली आयो, और घर का सारा काम करी, खेती बाड़ी का, हमार गोरू बछरी कुल संभारी। अब हाँ जीजी, एक काम अब की तुहे एक्स्ट्रा करे के पड़े। कौन काम चटकीला बहिनी? बतावा, हम कुली करबै। ए बड़की जीजी, ये सैती हमार गोड़ बहुत पिरात है, त जाए के पहिले हमार गोड़ मीज के तब जायु अपने घरे। अरे चटकीला बहिनी, ई का कहती है? हम बड़ी होई के तोहार गोड़ मीजी? काहे का बड़ी? उमरिया में भले बड़ी है, लेकिन हुआ तो हमार नौकर है। सीधी सी बात बा जीजी, हमार गोड़ रोज मीजे के पड़े, और हाँ, कहियो कहियो मूड़ पिराए तो मूड़ो मीजे के पड़े। अगर मंजूर हुए तब 50,000 दी, और नहीं तो हमें कौनो जरूरत ही नहीं ना। अरे चटकीला बहिनी, हमें सब मंजूर बा, चाहे हाथ दबुआवा, चाहे गोड़ दबुआवा, चाहे मूड़ दबुआवा, चाहे गटई दबुआवा, सब हम करबै। हाँ? बस बहिनी, हमका 50,000 रुपया दे दिया। अरे ठीक बा जीजी, ठीक बा, अब इतना ज्यादा चिरौरी ना करा। चला, चला, दे दिया थई 50,000। ले जा, ऑपरेशनवा करावा बड़कऊ का, अब बिहान सबेरे ही चली आउ ड्यूटी पर। ठीक बा बहिनी, आवा, चला दिया। लिया बहिनी, अपने झिनकू के बप्पा का ऑपरेशन कराए दिहन, अब हमरे झिनकू के बप्पा ठीक ठाक हैं। हाँ बहिनी, अबहीं अस्पतालवे में है, लेकिन जान लिया अब बहुत आराम होई गवा बाटे। अबहीं एक आध महीना बहिनी अस्पताले में रहिहैं। हाँ बहिनी, एक काम और हमरे जीव का बाढ़ी गा। संझा सबेरे दुपहरे जाई थी, उनका खाना दिए, उनका देखे भाले। पहले बहिनी 4 बजे उठत रहन, अब 3 बजे उठी जाई थी। का करी बहिनी, घरहूँ का मजना धोना, खाना बनाई, फिर कपड़ा छाँटी, भैंसी गोबर बहाई, गाई के, और चारा पानी खवाई। ओकरे बाद बहिनी लपक के चटकीला खिया जाई, उनके खिया गोबर पानी बहाई, चौका करी, बर्तन करी, खाना बनाई। और अब बहिनी रोज आवे लागी थी तो चटकीला गोड़वा मीजे के परत है, गोड़ वोड़ मीजी, तब वही लागे कहूँ आई थी। अब बीचे बीचे में बहिनी दौड़ दौड़ अस्पतालवा जाए के परत है, अब झिनकू के बप्पो को देखे। वैसे बहिनी अम्मा हमरे रहा थी अस्पतालवा में, ई बात ही नहीं ना। उनका कही थी अम्मा नहाए धोए के पूजा पाठ कई के खाए पी लिए, और खाए पी के तब आपन जाओ अस्पताल में बैठी रहा करा। तो जाथिन बहिनी बैठी रहा थी। चला बहिनी, अब ऑपरेशन होइगा झिनकू के बप्पा के, अब जीव निधरक होइगा। अब धीरे धीरे टहल वहल कई के जान लिया पैसा पटाई देबै। मम्मी, ए मम्मी। का हुआ झिनकू भैया? ए मम्मी, गुरुजी हमका मार के भगा दीन। कहिन जा, पढ़े ना आया तू, तोहार फीस ना जमा बा। अपने मम्मी से कह दिया फीस जमा करे तब पढ़े आया। अरे झिनकू बेटवा, ई का कहत हा? फीस ना जमा बा? फीस तो 10 दिन पहिले जमा हो जात रही हर महीना में। हाँ, तो मम्मी वही के मारे 10 दिन गुरुजी ना मारिन, लेकिन आज मार के भगा दीन दुई झटका। कहिन जा, अपने पहिले फीस लेके आवा तब पढ़े आया। आहि रे हमरी मैया, हर 30 तारीख का फीस जमा हो जात रही लड़िकन के, अब की फीसिया ना जमा किहिस मझिली का? मझिला, ए मझिला, का वा हरदम मझिला मझिला करत रहत हू? कवन आफतिया बाई गए? अरे बहिनी, ई कहत है कि लड़िकवन के फीसिया बहिनी ना जमा किहिस? कौने लड़िकवन का? अरे बहिनी, अपने लड़िकवन का, हमरे लड़िकवन का। त का तोहरे लड़िकवन का हम जिंदगी अब ठेका लेहे हई? अहे जीजी, हम अपने लड़िकन का फीस जमा कइ दे हई, आ तू जा अपने लड़िकन का जमा कर। आही रे हमरी मैया, अरे मझिला बहिनी, ई का कहती है? फीस कैसे, कहाँ से हम जमा करी लड़िकन के? काहे, जातू ना चटकीला खिया कमावा करे? जब कमावा करती हो तो रुपयवा ना पावती हो, लाइ जमा करा। अरे बहिनी, चटकीला खिया काम करे जाई थी तो 50,000 हम पहिले से उधार लेहे हई। 50,000 देखा, 6 महीने में चुकता हुआ था कि साल भर में चुकता हुआ था, और जब ले चुकता न हुए तब ले चटकीला को पैसा दियबे न करिहैं। ना दइहैं तो हम का करी, हमहीं ना ठेका ले लेहे हई, जहाँ से मन कहे तहाँ जमा करा। अरे मझिला, अरे मझिला, ऐसा ना करा, ऐसा ना करा मझिला। अरे बहिनी, हमरे लड़कवन का फीसिया जमा कर दिया, नहीं तो हमरे लड़कवन का भविष्य खराब हो जाए। भविष्य बनावा चाहे बिगाड़ा, वैसे हमसे ना मतलब बा जीजी, जानी कि नहीं? हमरे इतना पैसा नहीं ना कि हम तोहरे लड़कन का फीस, अपने लड़कन का फीस, तोहरे लड़कन का खर्चा, अपने लड़कन का खर्चा सब देखी। रुका, रुका भैया बहिनी लोग, आगे के कहानी अगले भाग में।